जानता भैया? हाँ बाबू। हमरा हमार बचे हालत नहीं है, तो तब भैया बुलाए ला, बिटिया सब बुलाए ला। अरे कुछ पैसा व्यवस्था हो जाए तो देखा तो वैसे कराए के टाइम चुकाई जाई। नाही बाबू, ऐसे जिन कहा नाही, कैसे हो? अबे तो तोका हमार लड़किया बच्चा भी एक देखे का है। छोटकऊ तो वहाँ जब से परदेस गया है, कबो ध्यान नहीं देते, लेकिन फिर कुछ भी हो, हम तोहार पूरी सेवा करब, तोका हम एकदम ठीक करब बाबू, जानता? हाँ। और बाबू, महीने से चला जाता, हमार कैसे होए बतावा, हम तो ना झेल पाउब तनिको। अरे दीदी भाई यार, मिल बात मिल के रहा दोनों जन। नाही बाबू, एकदम तोहरे कहे के अनुसार रहबे, ऐसा दिक्कत नाही बा। ओका हम आपन एकदम लड़के की तरह मानब छोटकउआ का। ठीक है, ठीक है बाबू, फोन करते हैं माँ। चली फोनवा लगाई ले यार, देखी छोटकऊ कहाँ है, अगर आ जाते हैं तो ठीक है रहा। हेलो, हाँ छोटकऊ, अरे कहा थे भैया, बाबू बहुत ज्यादा तबीयत खराब है। हाँ, अब चला उतना व्यवस्था करके अब इन्हों देख ला, दवाई ववाई हो जाए, ठिका जाए। अबे बाप का साया बहिने से उठ जाए तो कैसे बीते? हाँ भैया, देख लेता। अरे बात कर ले, अपने छोटकू से बात कर ले ना भाई, तबे। हाँ, अपने कंपनी वंपनी में बात कर ले, छुट्टी लेके। ठीक, ठीक भैया, ठीक। बाबू। हाँ भैया। फोनवा लगा ही छोटका के लगे, कहत बा रुक जा, तोरे छोटकी से बात लाई ले और फिर कंपनी में बात कर ली छुट्टी के तो। ठीक है। ठीक अम्मी। का या? बड़का भैया फोन करे रहन, बाबू के बहुत तबीयत खराब है। तो का करी हम? आवा चली घरे, देखिए। अरे बाबू। मर ना जाए देता, खर्चे कम हो, उमर तो होई गई, जाए लगे, अब का करी रे? अरे ऐसे ना बोला करा, बाबू है, हमार बाप है। बात नहीं है, ओ भाई। खस पूरी जिंदगी शहरे में रहाई का है, आवा चली बाबू के देखी आई। अब हम कंपनी छुट्टी लेके आए ही, फोन आए तुरंते कंपनी छुट्टी लेके आए तोहरे लगे। चला तही, उसे जाए के मन हमार ना रहा, चला। आवा चला, बैगिया भरे आ कपड़ा उपड़वा। अपना रेडी करे हैं सब, पहले से पेल के तैयार करे हैं, जाए तोहर पहले मन बा। अरे ना? आए देखे तो सोवत रहो, हमके भर ले अपन कपड़ा उपड़ा, तोरो भरे ही दू ठी, बाकी घरा रखे नहीं आ। बाकी खाली तेल पालिश लगावे आई रहा। अरे हम एक बार पूछब जरूरी है भाई। बहुत चतुर है पेड़े का औलाद। तोहरे गाँव में यही हमका एक आदत खराब लागत, न गाड़ी न घोड़ा, पैदल घिसत चला, हगा मुँह रास्ता में। अरे, ई शहर ना बाटे कि टमटम चलत रहे, बैठ के चली चला सवारी। ई गाँव आ, गाँव पे लड़ाऊ ना है, हमार जिया जरत बा तोरे। अच्छा, तई चुप रहा, गाँव में आई गए है, तई हमारी इज्जतिया करा, शहरों हमका डालत रहा तू। अरे, इज्जत की तोहर हम, अब आई मुँह ना बोर की मारा फिर। अच्छा रे, ए मलकिन, ये तोरे हाथ जोड़ते हैं, चुप रहा। गाँव में पैदल घिसावत है, एक ठे गाड़ी नहीं बोला, अपन कौनो दोस्त जाना इनका तोरे गाँव में जर गया है। उसी तंग आई है। बड़ा टंगरी बा। ऐसे ना बोला। काहे ना बोली? का बा भैया? अरे भैया, आ गया। बाबू। हाँ भैया। ठीक ठाक अहा? का ठीक है, देखा था एकदम परेशान है। का भवा, का दिक्कत है? अरे जान। चुप रह तू तई से। ढेर दिन बोला था। अरे कितना टाइम बा बाबू? अरे छोटकी, ऐस कैसे बोलत यहा? बाबू है हमार। तोहार बुढ़ऊ है। रुपया तो लागत बा, पड़ा है टंगरी बा खटिया पर। पूरा रुपया घरे खाई हम। अच्छे कर में हमने बाहर रहत है का? अरे दुआरे मार सब सुना रहा है, नहीं के देन है, मराई। अरे तई चुप रह तू, पकड़ पकड़ ना दे यहाँ तो कहिए समझाए। पैदा करन तो हो लियान भी के कि चला ठीक है, हमरे बुढ़ाई दांत उसमें हमार पार कर दे। तू काहे राण मरत? तू भी आपन लियावा खाते तब जानबा तू कैसे बीतत हमारे ऊपर। आए हम तोहरन सबके पाले पोसे में आपस शादी बियाह ना करे का बताई? ए भैया लड़ा जी, उ जनता यहाँ कम दिमाग का है। लड़ा जी, दिमाग ना खराब कर दा तू। अच्छा, कम दिमाग हमका का। तई चुप रहा। चला तू हियां से तब बताओ तू का। भैया हो, बाबू के यार डॉक्टर से पूछे है, 2 लाख रुपया लागत है। का हो बाबू, अब कई घंटा लागी मरे? अरे पतोहिए कहाँ ऐसे बोलत है, ई सब केकरे खातिर बनाए ही इतना खेत बारी? अब हमरे बरे बनाया, सब बड़का के नामे लिखे है, ओकर मेहरारू कब हम मान लो ओकर मन सनक गवा बियाह करे के, तो आई सब हड़प के बैठ जाई, हम तो छोट रही, नादे तरे दबाई जाबे। अरे तो का हम मरत लग चला जाब का? मरे से पहले ताई का देहा जेका देख रहा। अरे छोटकी तहू आ यहाँ शुभ शुभ बोल, बाबू के जियरा कुछ जुड़ाए। तै तो ऐसे बोलत यहाँ, इतना दिन हम 40 साल बीत गवा, नहीं शादी बियाह करे, अब तै एकरे ऊपर शंका करती है, हाँ? जब गाँव गाँव छिनारा करत पेट भरत त का करे बियाह करत? का यार, कैसे ए, तई चुप रहो, तई बात है, तोका हम का रास्ता समझाए कि ढेर बोलू। तू बोलो भर की ना भाई, तो नटाई दे देबे, चुप रहा बस। हियाँ कुछ जी बोला, जौन बोले को वही शहर में हमका बोलू। ये लेकिन हमारी इज्जतिया बची रहे। जाना भैया। हाँ। पैसवा जौन भेजे का करे सब? अरे सब नहीं, बाबू के दवाई में लगाए, खेती बाड़ी नहीं होते, का इतना खर्चा लागत? मन कहता ऐसे धई नटाई दाब दी, मर जाए। देखा तहाँ बड़का। हाँ बाबू। दुल्हनिया हमार नटई दबावत है। तू सही से रहबू कि नहीं? दबावत है, सहरावत है, अपने चिल्लात है कि पिरात बा। अच्छा भैया, वो सहरावत है, दबावत ना है। अरे यार, तो ऐसे सहरावा जाता, ऐसे दे। ए, तोहका भाई हम पीट के बहाई दे, समझ लू। मरी तो भाई हमार छाती टूट गई। का यार, तू सबे इहे करबे का बाबू? तू तो पाए हा, पौआ भर पलारी भर लई बटोर के बैठे हा सब जमीन जायदाद, खेत बारी। का लाग बैठा? अबे तो कमाना यहाँ। अबे तो बाबुआ के नाम से आए। बाबू के नाम से आए, हम जानत हई बाबू के नाम से आए बड़ा। हमसे अच्छा तू भैया। जाने। हाँ। बहुत नकटिया है। चुप हो के नहीं है, नटइया डाल में साफ ए, अब है ये डंडिये सब है तोका हम वही तोका भाई सब बोलबा ना करबा। सब इज्जत उतार ले भी इधर, चला तू, बताई थी। का यार, तू का भैया, बाबू के सेवा कर पउब्या? हम रोज झेली थी। रोज ये हाल है? ये हाल है। हाँ, तो ठीक है, शहर शहरा से बियाह करबे तो ये हाल है। जितना तू सीधा बना था ना, पतेर बच्चा, उतना है नहीं। भैया, खाली मोहना के बोले के जाई घर में का। छोटकी के यार हटाई ले, जानता कि अब काहे हट जाई हो? हमार हिस्सा पूरा नहीं ए बिट्टी, कमी चला, जगह जमीन में। चला घर में। काहे हटी, काहे हटी? पानी उनी पीला, मुंह धोइला। जब तक एका मारत ना देखत तब। अरे, रहा दे, चला, चला घर में पानी उनी पीला। रहा दे। मर जाते तब हमार छाती जुड़ा। अरे, चुप रह तू। देखा था बाबू, ये हाल है। तो आज छोटको बेटवा पतोह देख ले, ऐसे करत है। देखत है भैया, अब का करी हम? टेंशन जिन ले बाबू, जितना हमरे अंदर क्षमता रहे, उतना हम तोहार सेवा पानी, दवाई दरमान सब कराउब, ठीक है? हाँ? ठीक है भैया। हाँ, तू परेशान जिन हो, जाए दे इनका जहाँ जात हो। ना उ करिहे तो हम तो हइये है, जब तक जियाए पाउब, भगवान से सोर्स लगाउब, समझता? तोहार हम पूरा सेवा सत्कार करबे। चला गए, देखत तो हुआ, चली गई दोनों अपने कमरा में। देखत तो वही भैया, अब का करी हम? बाबू जान ला, जितना हमरे अंदर क्षमता रहे, पैसा कौड़ी पूरा जान ला कि खेत गहने रख दे, लेकिन तोहार हम दवाई जरूर कराउब। जाए दे उनका, एक जने बहल्ला निकल गए, दोनों प्राणी जाए दे, कोनो दिक्कत नहीं। ठीक है भैया, अब ज्यादा दिन जीबे नहीं करब भाई, कई मिनट है तो अगर मराई में मरा नहीं है भाई। का बाबू, ज्यादा दिक्कत होती है का? अब दिक्कत है ही है भैया, दिक्कत हो चाहे जौन होए, मर जाई पाए तो ही ना। हमें मिला हो तो करी तिनकर। ए भैया। हाँ भैया। हम सब चलते हैं, बाबू को देखा, जैसे जौन कुछ होए बताया, हाँ फिर। अरे यार, बाबू की ही हालत में छोड़, तोहरे सबको कैसे यार, इज्जत दात तनिको भाग नहीं यार, अरे छोड़। भैया। बना दे, अबहिन निपुर जाई, गंगा किनारे चला जाई, हमार छाती जुड़ाई जाई। जौने तरह मुंह डरे आ दुनो बाप बेटवा, पूरा संपत्ति हड़प करे बा। हमका बियाह ना लड़का गोरू, हम गोरू वही लड़का ना बियाहबै, हाँ? बरधा उधर देखात है का? हमार लड़का संपत्ति ना लेही? तू ही नहीं, चुप रह। काहे चुप रही हो? ई मर जाए तबे हम, नहीं तो हम ना रहबी। चुप रह, हम समझावत है भैया। कहाँ का नारा मारे नाश कइके दाई दे देना सब। इतना सोच के आ रही कि हमारे ससुरे खेत बारी पर राज करबै, सब बेच बाच के। कान है कितना? अब हम चला, चला। चलते ही, रुकत ही, रुकत ही, भैया बतला ली, रुक जा। चलते ही, चलते ही, चलते ही भैया, चलते ही, रुका। जाने भैया, अब हम सब चलते हैं, अब छुट्टी है, 2 दिन के मिलिन रही। गोड़वा पीला धोई के। ठीक है, अब बाबू के जैसे होए दवाई सवाई कराई देहा। ठिकाई जिए, ठिकाई जिए, ना ठिकाइए तब वो बताया। चला, जा भैया, ना ठिकाई तो आया पूरी खा चला जाए। बहुत निक करत तो हऊ। चल बाकी अब नाही डोला की जाता। बाबू तोका हम कुछ होए ना देबे, जान ले। अरे बेटवा हो। अरे बाबू, हम तोका कुछ होए ना देबे। अरे बेटवा। बाबू, ए बाबू, बाबू हो, अरे बाबू, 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 अरे बाबू, अरे बाबू, अरे, अरे बाबू, बाबू तू हमका छोड़ के चला गया, हम कैसे रहबै? एक ही तोहार बेटवा पतोह चला गए, उन्होंने आ रहे देख के चला गए। रुक जा, फोन, चले भैया के फोन लगा दे। हाँ भैया, छोटकऊ बाबू मर गए। अरे मारे बाबू। केकर फोन आयो? चुप रहा तू, काली जुबान यह है तोहार। बाबू मर गए जवन तू कह के आऊ। चला पहले। ठीक है। तू जब से आए हमरे घरे में नासे करत गया। अब ऐसे सीना चौड़ा करके चला। सीना चौड़ा करके, अब मन का तोका हम कूट दिए, अब बाबू मरे न मरे होते तो का भाई बताई। तो हम नहीं पोर दे भाई हम। तू जब से आया घरे में नासे करत गया। फिर बोला, समझ लिया। तो ज्यादा ना बोला। हमरे भाई भाई में अलग करावत गया, ओकरे बाद लागत तोरे बापे लगे मुँह लगा रहे, हमरे खांसी धइले। तू शांत ही रहो। ये कह के तो बाबू को हमरे निपोर दू। अरे बाबू। How are you? I am under the water. का भैया? बाबू, बाबू। बाबू, ए बाबू। कहाँ से आते हैं? आइए देखते हैं, बैठन मजा आएगा। ये ले। तई तुहू रोई दे, नहीं गौना देश वाले का कहिए सब हियाँ है। हमरे इतना आंसू फालतू बड़ा हम रोई। अरे तई सोचे झूठनी का रोई दे। चाचा काल जैसे लड़े में करत हो, वैसे रोवे में कह दे। अरे हमारा बाबू, हमें क्या क्या खाना दे? अरे हमारे बाबू हो, अब हम क्या का एक लोटा पनिया दे भाई हो बाबू। अरे हमारे बाबू, हमारे नमवा एक कऊ के दवा ना लिखा हो नीचाऊ। अरे हमारे बापाई, ऐसा का काहे करा बापाई? अच्छा बाबा जन तू मरी गया बापाई। अरे मोरे बाबू। अच्छा बस करा अब। होई ये देखा तो एक तो वहाँ सुवत ना आया, झुटनी चाचा काल मचाए यार। अपने बूढ़ी माँ के गहनवा तू कहाँ रखा? यौ ना बताई के गया मोरे रे बाबू। अरे मोरे बाबू हो, अरे मोरे बाबू, नैया रजइया तू फेंकवाया हो बाबू, नैया खटिया तू नासा हो बाबू, एक कम बीघा जमीनिया ना दे हो बाबू, अपन जन जीवन बीमा तू रखे ना, ना दे रे, नहीं जाना के ना, सब मैया खराब। ए, चुप। रोवत यहाँ हियाँ बाबू गहना होना हेरत यहाँ अम्मा कहिया। रोवे चली। कहो, अब हमारे दूसरे नाटक करत रहे। जौन हमारे दिल में है तौन बोलत है, नाटक कइ दूसरे नाटक करत रहे। हमारे इतना आंसू नहीं है भैया, का करी? जा, दोनों जने हटा। एक कौ अठन्नी चवन्नी दई के नहीं गन मारे, तो हम का उनके बहाने रोई? साले तू हम अपन जाई, चला जाई। जा, निकल जा, घर जा। अरे, हमरो बाप है ना, बहुत कैले कुछ। ऐसे कैसे निकल जाई हो? ऐसे कैसे निकल जाई? बिहान बड़ा राण यहाँ रेवा यहाँ। समझा ले। तू के का देबा? चुप रहा, तू चुप आधी रोटी खाई तू गलीमत से पड़ा रहा, बाप चला गया, बहुत निपोर दे भाई। हम गाँव वाले के दे देबे। गाँव वाला ठेंगवा हमारे। समझा? आया है। इनका समझाए ला, बता दे जेकर मेहरारू ए, तई चुप रह तू बिट्टी कम। अभी ज्यादा ना बोलबा, कहाँ तक? जेकर मेहरारू रहत है, ओकर लात लागत है। जोड़ा, ई दुनिया में खाली जोड़ा खाए वाले के जगह जमीन मिलत है, बाकी राण रेवा ना है। उ दुनिया भरे में भीख मांगे, ये तो गलीमत से घरे नौकर की तरह रहा है, हाँ। आधी रोटी खाए के रहा है, कुछ बताओ नहीं, जा तो हम नहीं संगे बहाऊ। हमका घरे से भगइहीं, बड़ा शेर बाहन। हम दुनिया हारी हमसे, हमसे जीत जाई। छोटकऊ, अपने छोटकी के संभाल ला, जैसे कहत हो वैसे हम रहब भैया। हाँ। तई शांत रहा बाबू, गत गरामत कई देई, और ना। तब नौटंकी ठाना। अरे तोहरे चार मनई। तोहरे रत्तौ दिमाग नहीं ना, अंडा के अंडा ही रह जाबे। एकर ना दवा में रखने तो मर गया है, पूरा नामे हुई लिखा। जब आदमी रोज अरे छोड़बू, गौना चार मनई देखत है, मैं बेइज्जती होती है। बड़ा इज्जत वाला बा, चावल गौना मन। जब कहत रहे ऐसे नारद मेहरारू रही होगा तो ये हाल होए। अब हम चलते हैं, गाँव वाले को बुलाए के इनका अंतिम संस्कार करे, तू सुबह जा अपन। हम ना देखब जेठ उठा की कि नहीं है। नारद मेहरारू कहता हमका। बड़ा नीक के हैं। मर गवा भले भवा, अच्छा बा। हमार शराब भला ना लागई। इनकरे, इन ते ऐसे आधी रतिया मर जाते।